जल्दी, चले रहो। हाँ बहिनी, पाले हन ना, यही जौन हमरे साथे डॉगी है, हाँ, शेरू नाम धरे हन। तो जहाँ जहाँ जाई तो बहिनी पिछुआए ले आती, खेते जाबे, कहूँ गोबर पाथे जाबे, कहूँ जाबे, राती दिन पिछुआए रहत ही। मगर बहिनी फायदा रहत है कुकुरवन के पाले। हाँ, राती बिराती कहूँ जा तो कम से कम साथे तो रहत ही। अब भौंकत मनई डेरात ही, चोर उचक्का कौनो रहत तो। गन है बहिनी मटर टूरे सुबेरे सुबेरे, हम कहेन ताजा ताजा टूरी लाई, आ जौन है बढ़िया आज खिचड़ी आई, थोरी खिचड़ी बनाई लेबे, आ थोरी तहरी बना लेबे। बिना तहरी के बहिनी पेट नहीं भरते, तो वह हम कहेन ताजा ताजा टूरी लाई, अपन छील के थोरी तहरी बना लाई। हाँ, बैठ के खिचड़ी खाएंगे, खुशियाँ खूब मनाएंगे। हाँ, बैठ के खिचड़ी खाएंगे, खुशियाँ खूब मनाएंगे। ठीक है, ठीक है। मजा आ जात भैया बहिनी हो रे, गौनई गाउन तो मजा आ जा, रत्तो बड़ी जल्दी कटी जात। ए माई, बचा लिया, हमका बचा लिया, देखा हमका मारा थी कल्लू भैया। बचा लिया माई, देखा मैं बार नोचे डारा थे, बचा लिया कल्लू भैया, बहुत प्यार से मारा थे हमका। काहे मारत हो रे कलुआ? काहे मारत हो वही का? छोड़ दे के बार बार लागी जाई बारन मैया, फिर वही के महतरिया चन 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 करी। बड़कई अम्मा, हम छोड़ब ना, चाहे जौन हो जाए। काहे, का कर दीस त ना छोड़ी है? हम नानी से बताई देब। बड़कई अम्मा, तुमका पता ही का करी? हाँ, का करीन, बता। जतनी गोली हम डिब्बा में कंचा भरे रखे रहन, सब जीत, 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 जीत इकट्ठा करे रहन, और लइके कुल कंचवा भाग आई। भाई देखो चिंकी, यह तो काम फिर गलत आए करे हो तुम्हें। काहे कल्लू भैया के कंचवा लइके भागी आयो बिना पूछे जांचे? हमका ख्याल तो नहीं दिया तो रहा तो हम लइके भागी आए ना। दई दे रे कलुआ, एक दुठैया एका दई दे, आ फिर चली जाई। नहीं, हम ना देबे, हम सब जीत, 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 जीत रखे ना, इनका थोड़ा हम दई देबे। बता, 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 वो हमार कंचा हेरवई हो, कहाँ धरे दुत्ते लेके गई? चुप्पे दिए ना, बार बार नोची डरबा तुम, हाँ? देख लिया माई, हमका मारा दे। देखो कलुआ, तो एका छोड़ी दे, और नहीं तोरी बुआ तो जान नोची डारी, अगर जान जाई कि हमें बिटिनी टिटिनी का मारी है तो। नहीं, हम ना छोड़ब, हाँ, बड़कई अम्मा, जब तक हमार कंचा ना दिया, हम ना छोड़ब। हम कही ते का छोड़ दे, नहीं बुढ़ीवा जानी तो बुढ़ीवा चिल्लाई तो बुआ चिल्लाई। करे ठाऊ, बताओ, बताओ, लड़ाई करवाओ लागे करे ठाऊ। और जान जाइए तुम्हारी गुठुल्ला बुआ ना तो हमारी अक्का करम ना रखी है, और ना तुम्हारा रखी है, और नहीं चुप्पी एका दे दिए जौन मांगत हुए। नहीं, हम ना दिया बे, हाँ। तुमका पता दुआरे हुआ चिल्ल गुहारी मची, एका महतरिया बोला रही। अगर जान जाई के करे ठाऊ रवानी, तो एको करम ना राखी हम। हम इनका सुनाई, करे ठाऊ, तुमका तो सुनक नहीं परत कुछ। हाँ, कल्लू बेटा भाई छोड़ दिए का, ये बात गलत है ना। देखो, चार दिन का बुआ ही है तुम्हार, और चार दिन का बुआ तुम्हारा लड़िका। छोड़ दिया, नहीं तो फिर जौन है कि तुम्हार दादी जौन है सुनाई, मारी बंटा ढार कर दिया बहिन छोटकी का। अब तुमहू का बहुत सुनाई, अब तुम्हार बुआ तुम्हारी दई झापड़ दे झापड़। अरे जिज्जी, यही में लागी न करे ठऊ, यही में लागी कि मार खाए। करे ठऊ, हम बताए रहन चुप्पे दे दियो, हमका बर्दाश्त नहीं ना अगर दूसर को तुम्हारे हाथ लगा दिए, ये जान लियो। आ नहीं चुप्पे दे दियो, नहीं हमरे न हाथे तुम बहिन शुद्ध होई जई हो। लिया छोड़ दी ना, जाओ। छोड़ दी ना अम्मा, तुम्हारे हमका कंचा देवाया, तुम्हारे कहे हम छोड़े ना। करे ठऊ, कंचा खेली है तुम? दई दो चार मुंगरी तुम्हारी, बहुत कंचा ख्यालत हो। पढ़े लिखे कौनो नहीं, कंचा खेली, करे ठा कहीं का। कहाँ भागा तो रुका तो फिर तुमका कंचा खिलाई। वारी छोटका, तुमहू जाहे में लगत हो, गधा के लगत हो। नहीं तो का करी जीजी, का करी बता? आ यह जौन बिटिहनी जौन चिपकी, यह तो वो आगी लगावत अपने महतारी का, अपने नानी के जल्दी से कान फूंकी दिया था। चला जा चिंकी, जा तुम जा घरे जाओ। हाँ जिज्जी, ऐसा ना हमार जू कचा गवा ई पंचन से जू जब से आए हैं सब। दिन भर लड़ाई, दिन भर लड़ाई, का करी हम? उनकी कहती ना वाला तो नंद गुस्साती, आ नहीं तो अपने लड़कन का कूटो दिन भरी। चला हुइहाँ का करे, चार दिन का खातिर आए हैं, चुपाई मारो। कहाँ तक का सबर करे जिज्जी, कहाँ तक का सबर करे? अपन इन लड़कन का पीटे रहो, पीटे रहो, हैं? अब बूढ़ा जौने दिन से आई गुठला बच्ची, बूढ़ा सुनती नहीं अपने बिटिया टिटिया के अलावा, हम पंचन के सुनती नहीं ना, हमें पच्चे लड़िका दिखाए उनका। कई दिन ना सुनी है बूढ़ा, जानो चार दिन का उनकी बिटिया आई, चार दिन ना सुनी है, फिर तो हमारे पंचन की सुनाई पड़ी। अरे जिज्जी, हम तो भुलाइन गएन कलुआ के चक्कर में ही है। हमार ना एक जरूरी सूचना लइके। कौनी जरूरी सूचना छोटकी? अरे जीजी, सुखैया बुधैया के बियाह नहीं भवा रहा है? हाँ, हाँ, भवा। दुलहिनी, अरे मारी कर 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 लड़ी रही अपनी सास से। को कहत तोही से? अरे जिज्जी, को कहत का, पुरबहा वैसी सेवती नहीं लड़ाई सुन के, वही तो हमसे बताई नहीं। तो हम कहेन चली जिज्जी से बताई चले, चली देखी चले लड़ाई। अरे तो लड़ाई तो आए, वही मा का देखा जाए, हाँ, सास पतोह है तो आवे करत सबके घर घर के कहानी। अब काहे खातिन भई बच्ची? अरे जिज्जी, उनकी जौन है सुखई की अम्मा खिचड़ी करे नहीं जाए देती। अब भले बताओ जिज्जी, नई नई दुलहिनी आई, अब किन साल उनका बियाह हुआ, अब खिचड़ी न करे जाए? हाँ, यह तो भाई गलत है भाई, उनका जाए दिए के चाहिए, नई नई नवेली दुलहिनी है बहिन। वह द्याव जिज्जी, हुएँ से आवाज आए आ रही जिज्जी, वही के खिया से। अका हमका लागत मारपीट तो नहीं होइगा, चली देखी चले। चलो देखी चले बच्ची, जौनो ज्यादा ही हुए लागे लड़ाई। नहीं बता, बता, हमका जाए ना दिया हा हमारे नैहरिया, काहे ना जाए दिया हा? नहीं, ना जाए दिया भाई, हम कह दीना तो कह दीना। देख लियो सासू अम्मा, देख लियो, आ ना जाए दिया हा तो अच्छे से कूटी दिया बे बहिने, हाँ। कूटी के देखा तुम्हार अतनी हिम्मत ही, अबहिन फोन लगाउबे तुम्हरे माई के, अबहिन के अबहिन। अरे छोड़ दियो बच्ची, चली जा दिया नैहरिया, अबहिनी नई नवाधा है, अबहिनी खिचड़ी चरी करवा जरूरी है। तमहू हीटे बांधे हो, फिर ये बहिन कहूँ जौन न हुआ कोई तौने होई जाई। नहीं, हम कही दीना सासू अम्मा, हमका नैहरे न भेजियस, फिर जौन न हुआ कोई तौने होई जाई, बेजे होई जाई। नहीं कही दियो चुप्पे, हम अपने भैया का फोन करके बोलाए लीना, खिचड़ी करे जाए का, हमका तो जाए का है। अरे आ सुखाई को दुलहिन, तुमहू जौन करतू, अबहिन नई नवाधा आई, आ सासू के ऊपर हाथ उठाई दी हो, तुम्हरे शर्म नहीं आवत है? जत्ती पड़ोसिन आई चुपचाप हियाँ से खसक लिए, नहीं फिर उन्हों को बताउबे। हाँ। अरे मोरी मैया जिज्जी हौ, हम पंचे तो छोड़ावे हैं, तो हियाँ हम पच्चे कदरिन नहीं, दुलहिनिया हमहू पच्चे का नहीं छोड़त। ये मोटका जिज्जी आई हो बच्ची, छोड़ाई लियो आई, ऐसे देखो हमार गटई दाबे दिया था। अरे तुम टेंशन न लियो, देखो हम पंचे आ गए तीनों जनी। हाँ, हाथ पकड़ के खींचा जाए, चलो लेन लगा जीजी, लेन लगा। देखित कसक नहीं छोड़ती सुखाई के दुलहिन। अबहिन नई नवाधा चली आई, तमीज नहीं ना। हाँ, ये भी तमो कब नहीं करिए ना अपनी सास के साथे। जा सुखाई के दुलहिन, जा नाक कटा लिहा पूरे टोला मइहाँ। अपनी दुलहिनी मोलहिनी आई, मगर तुम्हरी भी तो कौनो दुलहिन नहीं कन की अपनी सास का गले दाबी दिए। ये नहीं तो धत्तेरी की आज काज की दुलहिनी में लागे आगी। पकड़ा जीजी, पकड़ा, खींचो, खींचो। हाँ, पकड़ा बहिनी, पकड़ा, कसक छोड़िए ना, पकड़ा, पकड़ा। हाँ, चलो, खींचो, जीजी, खींचो। छोटकी खींच, खींच, खींच। अरे, मोटका जीजी बचाई लिए कंजड़िन से। बचाए तो लिया भाई, सुखा की अम्मा, लेकिन तुमहू के एक वादा करे के परी, खिचड़ी में का भेजे के परी। अबे नई नवेली है, अबे भाई भेजब जरूरी है। हाँ, 4-5 साल भेजे रहो, फिर ओके बाद भेजो चाहे ना भेजो। अच्छा चल, अब भेज दे, अबे हमका बचाए लियो। तुमका पंचन के खैंचे कौनो जरूरत नहीं। अभी भेजे के तैयार हमारी सासू अम्मा, तो हम खुदे इनका छोड़े दई था। लेकिन आगे से आइंदा से जान लिया सासू अम्मा, ये बीत के नौबत ना आवे। हाँ, देखो तुम्हारी पड़ोसनी सखी सहेली कह दीनी, अब हमका खिचड़ी में भेजो, हमार भाई आ रहली है। ठीक है, सुन लिया सुखा की अम्मा। हाँ ठीक, हमका उठा दियो। देखे बहिनी, आजकल के दुलहिनिन का कौनो ठिकाना ही नहीं, कबना मारी बैठे हैं, जैसे सब सीखी सिखाई ट्रेनिंग लेके आवती हैं कि सास का कचरा कहीं भी कूटे का है। हाँ, कूटे के लड़ाई जरूर सीख के आवती हैं कि सास कहीं भी कूटे के चाहिए। सब ट्रेनिंग सीखी सिखाई। हाँ?